बढ़ के एक देखानिन भैया, कसम से माल तोहरे ससुरारी में। टमाटर लेके आई है ससुरारी, जिन करा, जल्दी बनावा। रसगुल्ला के फेल करत बा सड़ुआइनिन कई गाल तोहरे ससुरारी में। गाना गावे बैठा, हाँ? आओ देखा बन गयो कि ना? दई दे, ए मलकिन बाटू, कुछ दई दे। मालिक भला करिहैं तोहार, ऊपर वाले भला करिहैं। अल्लाह जवन है तोका 12-12 लड़के साथे देही। बाटू मलकिन, आवा कुछ दई दे, जल्दी से दे दे कुछ खाए पिए के। का तू इनका खड़ी होके लखत हू? तू सोचत हू भिखारी हैं? हाँ, भिखारी हैं। ये भिखारी ना हैं, ये करोड़पति रहेन, लेकिन इनकर ऐसन सहूर रहा ना, मारेन कुल आपन धन लुटाई देहेन, आदत खराब रहा इनकर। आज देखा रोडे रोडे कटोरा लेके भीख मांगत हन हैं। मलकिन, अगर ज्यादा न होए ना, थोड़े बहुत दे कुछ खाए पिए के। चला जाए हियां से, वहाँ तोहका दई देबई हम। देबू ने? नहीं। आई है ना। अपन सहूर खराब करके आई हैं, दई दे, दई दे कर। जाए अपन कार धार करा, हियां खड़ी होके जिन लखाओ गायन मामा। ना देबू जिन द, का भगावत हऊ? ससुर के जवन जमाना आइ बा, पहिले जवन आई हम एकदम सेठ रहे, बड़ा सेठ, अब भिखारी होइ गया ही। अब पहिले के समय रहा, हमरे वैसे बिगहा के बिगहा सरसों खेत रहा, इतना पूरा पियरी भरा रहा, लेकिन समय के पहिया पलटा, अमीर से सीधा हम भिखारी होइ गए, भिखारी। गाँव देखे में इतना बढ़िया लागत बाटे, बड़ा बड़ा घर बाटे, हियाँ दबाए के भीख मिले। चल तो बाटी, कम से कम रोजी रोटी के जुगाड़ तो होबे करे। कहाँ चला, कहाँ? भैया, जाते भीख मांगे। कहाँ भीख मांगे? यही गउँवा में। यही गउँवा में? हाँ। तोका का लागत है, गाँव भिखारी ना आए है ना? अरे भैया, जौने हिसाब से घर दिखाता है ना, वो हिसाब से लागत बाटे यही गाँव में भिखारी ना होई है। बड़ा के साँड़ तोरे सामने खड़े दिखात ना यही। तू के यहाँ? हमहू भिखारी यही। ए, तू भिखारी यहाँ? और सुना, हाँ। हमार घर यही गाँव में बा। हाँ। हाँ। तब तो भैया दबाए के भीख पावत होबा। ये गाँव ना अमीर तो बहुत हैं, हाँ। लेकिन कौनो सारे भीख उख देते ना, ठीक बा? भीख क्यों नहीं देते? नहीं। तब का किया जाए? एक काम करत बाटी, हम जात बाटी दूसरे गाँव में। दूसरे गाँव में चला? हाँ। चला हमरे साथे, तोका हम बता दे कैसे भीख मांगा जात है। चला भैया, चला। आवा। जानता है? हाँ। अब पहिले के जमाना में हम बहुत अमीर रहे। अच्छा। सोने के चम्मचे से खाना खात रहे, और पेट्रोले से गांड धोत रहे, और पसीने ना, अब पैसे से पोछत रहे। चुप ससुर, नहीं ते तोका का लागत हम भिखारी रहे का? हाँ। पहिले के जमाना में ना हमहू बहुत बड़ा अमीर रहे, ठीक बा? हमरे 5000 बीघा जमीन रहे, ठीक बा? ऐसे जौनी ओर जाई, अगर जे भी मांग ले ना, 10-20 बीघा ओकर दान दे दे, ठीक बा? अगर हमरे यहाँ पंडित जी आवत रहन कथा सुनावे ने, उनका 50 बीघा दान दे देत रहे। कुल बात छोड़ा, हाँ। चला अपन से ले ले एक घोड़ा, वही बैठ के भीख मांगा जाए। एकदम से बना पागल है का? का भा? खाए के पैसा ही ना है ने, अब घोड़ा लेबा, घोड़ा पे चलबा? तो पैदल भीख मांगा जाए। और का, देखा हमरे पास आइडिया बा, हम बहुत बड़ा दिमागदार है, ठीक बा? चला आगे आगे, अब हम व्यवस्था कर देत खाए पिए के। चला देखी तहार आइडिया है टाटा डोकोमो। हाँ, चला तू बस देखत रहा। आवा। ये चूरन वाला चूरन ले लो। चूरन। हमरे जौन है इतना जोर भूख लाग यार, का बजावता, मूड खराब करता है। अरे यार भैया, एका बजावत है ना, तबई सब जने घर से बाहरे निकली, तबई भीख देही। दुई रोटी खाए कैसे मिले, ओकर जुगाड़ लगावा, एका चुप चुप बजावत है ऐसे ऐसे। अरे हाँ? बहावा ना यार, का मजा आवत है। चला। बस करा यार, बस करा कि ओकर देवइया भीख तबो न दे, ठीक बा? बारी भौं भौं सुन के। ठीक बाटे, अपने हिसाब से बोलावा। भैया के बाटा हो, भैया आवा तोरे दुआरे यार, गरीब भिखारी आ गया है। भैया कुछ खाए पिए के दे दे भैया कुछ। अरे यार, खाए पिए तोहका से कहाँ से देई भाई? हाँ। हम तो खुदे यार भूखा मरत ही भाई। अब भैया भिखारी है, हम सब जानते हैं भाई, अगर कुछ खियाए देबा भगवान तोरे ऊपर अपन कृपा बनाए रहिहैं। भगवान ऐसन कृपा बनाए हैं कि यार हम खुदे भूखन मरत है यार। 15 दिन होइ गए भाई खाए, पानी पी के भैया जियत है। अरे यार भैया, तोहार जिंदगी से हमरा से एक जिंदगी व्यर्थ बाटे। भैया, तब कुछ खियबो पियबो ना? कुछ ना भैया। भैया, एक काम करा, अगर ना खिया पिया पउबा ना, तो अपने यहाँ हमका से कोलरा की जगह दे दे, अपने यहाँ हम उसे रहब। अरे मोरे माई हे भैया, हम खुदे दूसरे खिए बाटी यार। तब भैया, तब का करी, हमसे बतावा यार, हम सब जानता बहुत परेशान है। एक जुगाड़ बा गुरु। हाँ, बताओ भैया। अगर चाहत ही, बगले हमरे भौजी क घर बा। हाँ। और भौजी हमरे सरकारी मास्टर रहीन। हाँ। जा जुगाड़ लागत होई भाई, लगाए ले, हमरे घरे कुछ नाइन भाई। उनके हियाँ मिल जाए खाए पिए के? उनके हियाँ मिल जाए यार। रहा व्यवस्था हो जाए। अब भैया इतना ना बताओ। हाँ। अब तोहरे सही के भाई व्यवहार पे बा कुल। अब चला भैया। साला हम तोहें बतावत रहे, अगर हम अकेल मांगत होइत ना, अब तक पाई होत, लेकिन तोहरे आइडिया टाटा डोकोमो के चक्कर में अब भूखा मरत है। चला भैया, चला। अब बड़का दिमाग, बड़का आइडिया लगावता, अबे तक कुछ भा ना है सुबेरे से। अरे यार, अबे का देखता है, बस आगे आगे देखत जा, हम कौन दिमाग लगाई थे। तो देखत ही जौन तोरे पास दिमाग है। अबे। चुप रहा यार, चुप रहा, तू तो एकदम यार बिगवाए ले है यार। का भवा? जवानी भों भों बजाए यार। बंद कर देई? और का? अरे यार, बजाउब ना तो कैसे सब सुनिही? सब सुन लेन, ठीक बा, हमरे मुँह बा, हम बोलाए लेब। बोलावा। केहू बा? आ बताओ। केहू हो, जल्दी बहरे आ जा। तू सब के हा और का करे आई हो? हम सब ना भिखारी यही, 2 दिन से कुछ खाए नहीं, अगर कुछ खिया पिया देबू, भगवान तोका बहुत तरक्की देही। जान ल माता, अब पूरा पार 16 दिन होए खाए, पेट एकदम लपचा होए के बाटे। हाँ, चाची, कुछ दया दृष्टि दिखावा, खाए पिए के दे कुछ। तोहर सबके का करे हम खाए दे, तोहर सबके बाप कमाए कमाए हमरे घर में रखे हैं, जो हम तोहर सबके फोकट में खियाई दे। हमार बाप ना रखे, लेकिन तहार बाप रखे हुई, उही में से थोड़ के दे दे। हाँ, तो हमार बाप रखे हैं, तो हमें बरे रखे हैं, तोहे बरे ना रखे हैं। अरे, वैसे तोहार इतना बड़ा महल बाटे, थोड़ के दे देबू, कम ना हो जाए। अरे, इतना बड़ा हट्टी कट्टी शरीर लेहे, यहाँ जा कतौ काम धंधा पे लगी जा, काम धंधा करबा, पैसा पाया, अपन पेट भर लेहा खाई के। पता पाए तू सरकारी मास्टर हऊ। हाँ, है तो का करी, तोहरे नामे घरा कई दे कुल। सरकारी मास्टर हऊ, सरकारी रुपये तोहरे घरे आवत बा, 10-20 अगर गरीब पीछे दान कर देबू ना, तोका भगवान और तरक्की देइहैं। हमका कोनो दान करे के जरूरत ना है, समझे? हमार पेट खुदे ना भरता, जल्दी दूसरे के दान कर दे आई हैं। ना खियेबू? नहीं, तोका सबके जो ना अपन पेट भरे का है। हाँ। एक ठो जुगाड़ बताई? हाँ। सुना, तू सब जने केहू को मर्डर कर दे, ओकरे बाद जेल चला जा, हुआं बैठे बैठे आराम से देख फोकट के खाई पउबा। तोहार आइडिया ही सही ना, ठीक बा। तू जवन आइडिया बतावत हऊ ना, बहुत महंगा आइडिया बा। हाँ, तो हमरे हियाँ खाए पिए कुछ बा ना, जा तू सब जुगाड़ कर। एक काम कही, जिन खियावा, जिन पियावा, हमका फिर थोड़ा कट्टा में एक आध कट्टा जमीन दे दे, अपन वहीं लेटे बोला रहा हमसे। हाथ फैलावा। क्यों रे? ले, जा खाए पी ले दोनों जने। यही कहू 8 आना दे दो, 8 आना अब ना चलत। 8 आना ना हो, 1 रुपया है, बाटी बाटा कइ ले। बोला रहा जमीन ये कट्टा दे दे हमसे, जानता हूँ। गरीब है मेरे से कि आगे पीछे क्यों ना, मेरे से घर दुआर ना है ना। हमसे कट्टा हुआ बोल रही था, कट्टा हुआ बोल रही था, आज हियाँ भियान हुआ, तो आज अपने ही हमको जगह ओलार ले, ओकरे बाद भियान से चला जाब। हे या देखा रची किन्हन के हिम्मत अउ दावा देखिला, हियाँ मनई आवत हिन खाए पिए कुछ मांगत हिन, ये सब तो पूरा जमीन मांग लेता है। अरे चाची, बस एक ही रात के बात है, सुबेरे ले हमसे चला जा भाई। हाँ, रहा के व्यवस्था दे बस थोड़ा। भैया गाड़ू चाची के का कहता, तुमको चाची दिखाता है? हाँ, अब हमरे को लड़के ना बे, मेरे बियाह खाली 2 साल भवा बा। चुप रहा, तोरे बोले साउंड ना है, चाची दिखाता है। ठीक है। माई, माई। माई। ए, बाहर जुतिया उतार के मारा भैया गाड़ू, तो कौनी से माई दिखाता ही रे। तब तो काम से काव गई जोने तू खुश रहा। भाभी कहा, भाभी। ठीक है, भाभी कहा है, भाभी, हाँ, भाभी कहा। हाँ, ठीक है, भौजी। हाँ, ठीक है, कह ले है ना? हाँ। अब निकला जा, जाके हमारे दुआरे से। अरे, जमीनिया दे दे, बस रात वाली बात है, सुबेरे चला जा भाई। बोलाई अपने मनसेधू के? ना। हाँ, बोलाई के मरे जू तक, मरे जू तक ना, तास के लिद्दी पुद्दी निकलवाई दिए। हम कहा थे, अगर गरीब मनई के ऊपर थोड़ा दया दिखाबू, हम सब का तोहर जमीनिया जर से लिखाए न लेब, सिर्फ लेटब, लेट के फिर चला जाब सबेरे। आजकल ना केहू के ऊपर दया दृष्टि दिखावे ला ना आए बजाना, जेकरे ऊपर तू दया दिखाबो, वही तोहार जो ना है पतरी छेद के निकल जाए। अरे, तो हमसे भिखारी है, हमें से पतरी नहीं मिलते, जमीनी खाइत कहाँ छेद के अरे, जाओ? तोहर सबके सोवे कहाँ जाए कि स्टेशन पे सोना, पूरा स्टेशन खाली बाटे, चाहे जौने स्टेशन पे जा, नाही तो ना कुंभ मेला में चला जा, जा, हुआं भीख मंगबा ना, बहुत पैसा पाई जाओ, तार पेटो भर जाए। कुंभ मेला। जा। चल। ला। यार, अब हमार मूड खराब करता है का? फेंका यार। तू हमार मूड खराब करत बाटा साला। और सुबेरे से अपन दिमाग लगावत बाटा। आ तहार एको दिमाग काम करे सा? हम दिमाग लगावत ही, तोका खाए के मिले, तू टेंशन जिन ले, लेकिन एका फेंका। नहीं यार। इन्हीं की वजह से ना और ना मिलत खाए के। नहीं, ऐसी मजा आवत हम माई। एक चक्कर में यार भूखे सौबा। हम जानत ही तू लेके तू बचौबा। अब अच्छा। चला। तोका सबके इतना समझाए रहे, तू सब माने ना, हमरे दुआरे आज छेक के बैठ गया है जगाड़ो, और वो कौड़ो जलाए हैं। मालकिन के तो जगह ना मिलत रहा, तोरे में जगह थोड़ा पाए हमसे बैठ गए, गरीब मनई है, जाए दे। अरे तो कौनो नुकसान भवा ना बेटा, तो चप्पल ही चप्पल मारब। कौनो नुकसान ना हो, हमसे बहुत सीधा लड़किया है। सीधा लड़किया, बगले कौड़ो जला दे, मड़ही हमार जर जाए तो। मड़ही ना जरे। चाची हो, हम कहत रहे तार मड़िया फूक देई। भैजा गाड़ू, पहला चीज चाची, दूसरा चीज हमार नुकसान करबा, तोहे बैठे दे है जगह। तोरे बोले के सहूर नाहीं, चाची ना कहा करा, माई कहा करा। अरे जवन चप्पल मारब ना तोरे गाले में छप जाए हैजा काटू। तब का कही, मेहरारू? मेहरारू कहबा, भिखमंगा के मेहरारू बनब हम? तब जाने मन कही। जाने मन कहबा? भाभी कहा, भाभी। चला ठीक बा, चाभी कहा। चाभी? कहत है भाभी। ठीक है भाभी। हाँ, हैजा काटू। अब भाभी अगर एक भदेली, एक कौछुल अगर मिल जात ना, तोहार बहुत एहसान हमरे से ऊपर रहत, बहुत एहसान रहत। काउ करबा ओकर? कुछ काम हमसे कुछ बनाउब। अरे काउ बनउबा? अब्बे पता चल जा, जा ले आवा। ठीक बा, लइके आवत है। हाँ, ला ले, बतावा का बनउबा? जा तू। अरे बतउबा का बनउबा हमरे बटुइया में तू? तू जा, हमसे जब बनाए लेबे ना तब तोके बताउब। जारी नउबा हमार बटुइया, के माजी? जरे ना, एक अब्बे हम लीप देब, जा। हाँ ठीक है, अगर रचको जरी ना तोहार मुँह फोरब हम। हाँ ठीक है। ए लड़की हे। हाँ काकी बोला। उन्हन दुनो जवन आए रहन मांगे खातिर चोराएन, उन्हन के देखू तू? आए हम काव करे उन्हन के देखी, हमार रिश्तेदार हन का जवन उन्हन बैठा रहब अपने घर दुआरे? अरे बहिनी पूछत है, का करे रोबात हो? हाँ तो काव करी, पूछत हो जब नाहीं देखे अही। पूछत अही ना, काम बाटइ। हाँ बोला कवन काम? हमार एक छेड़ गायब होइ गई, हमका शंका बा कोनो लइके गए हैं। मतलब तू काव कहा चाहत हो कि हम तार छेड़ चोराए ही? अरे तोहका हम नाय कहत ही, हम उन्हन के कहत ही। अच्छा हम उन्हन के देखे नाय काकी, सीधा से रास्ता पकड़ा, जा उन्हन के हेरा। हम उन्हन के भगाए के चली गए घरे में, खाना पीना बर्तन माजे लागे, एकरे बाद निकल के आवत है, देखत है हमारे के छेड़ गायब, तब से हम हेरत है उन्हन के, लेकिन अबे तक पाए नहीं, हमके जाए तुमसे पूछ लेई। लागत उन्हन तहार छेड़ सापट कइ दे। उहे हमहू के लागत, अगर उन्हन मिल जाते ना तो पता कइ ले तो उन्हन ले हैं कि कतौ बहकी हमार छेड़िया। हाँ तो जा हेरा तब मिले कि यहाँ तोहरे लगा बताई कि हाँ हम तहार छेड़ चोराए ही। अरे पूछे यार है गरमा जिन जा। हाँ जा तू बेमतलब के चली आओ तू मुँह उठाई के। यार कब्बे साला काव करता, हमरे कुछ ना समझ में आवत बाटे। तू यार बस देखत जा। काव देखी, सुबेरे साला देखौते ही यहाँ। हाँ बस तू देखत जा हमार कलाकारी हम काव करता ही। ई बतावा हो। हाँ। काव बनावत हा तू? काव बनावत ही? हाँ। लकड़ी की सब्जी बनावत ही। लकड़ी की सब्जी कहूँ बनथे पगलू? पागल हम ना होई, पागल तू हऊ, ठीक बा? लकड़ी की सब्जी कहूँ खाए ना आई हऊ? नहीं, लकड़ी की सब्जी तो हम पहली बार नाम सुनते, खाब कहाँ से? लकड़ी की सब्जी अगर एक बार खा लेबू ना, जिंदगी में बार बार खाबू, हमका हमेशा बोला के लकड़ी की सब्जी बनवाबू। सही बात बाटे। हाँ। ठीक बा, तू बनावे, आज हमहू खाब। हाँ, लकड़ी की सब्जी बहुत बेहतरीन, ओकर जौन तरी होत, ओकर जूसा होत ना, एक नंबर होत है, उतना बढ़िया ना जौन है आलू की सब्जी का होए। अच्छा, अच्छा। हाँ। बनावा यार, तोहरे बहाने हमहू खाई ले। हाँ, तू टेंशन जिन, हम बनवत है ना, हमरे हाथे के एक बार खा लेबू ना, हाँ। तो हमका हमेशा याद करबू। अच्छा, अच्छा। हाँ, बनावत रच्चा, तू टेंशन जिन ला, जानत हऊ, तोहू खियाउब, एनहू खियाउब, हमहू खाब। ठीक, ठीक, ठीक। हाँ। का बढ़िया ना इनका? कुल चीज तो ठीक, बहुत बढ़िया बना बा, लेकिन एमन थोड़ा नमक और मसाला के कमी बा। अगर नमक और मसाला मिल जात ना, राजा मजा आ जात, टेस्ट एकदम बदल जात। और तू काहे चिंता फिकर करता? हम अब्बे मसाला और नमक लेके आवत। हाँ, हाँ, तुरंत लेके आओ, तुरंत लेके आओ। तू करे का चाहता है? अरे यार, तू रुक जाता भाई, तू का टेंशन लेता है? डार, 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 डार दे। हाँ, डार दे, डार दे, तू टेंशन जिन ले। आज तोका खियाए देब लकड़ी के सब्जी ने, त कहबू जौन है ने, घरे जौन सब्जी बनत है, आलू, पटर, बैगन, टमाटर ने, ओका कुल छोड़ देबू बनाऊ। अच्छा, झुरान लकड़ी के बनावत है कि हरियर लकड़ी के? झुरान लकड़ी जौन ना होत है, ओका इतना छोट छोट पीस काट लेइत है, काटे के बाद एहम डाल देइत है, ओकरे बाद फिर तेल मसाला कुल डाल के एकदम फेंट देइत है, फिर खाए में ना मजा आ जात है। अच्छा, लकड़िया पीस के बनावत है, खड़ा ही बनावत है? खड़ा ही, बोटा छोट छोट काट डाइत है। बोटा, उ त बोटा कुछ और होत है। नहीं। अब बढ़िया है। रुक जा, टेस्ट करे दे। हाँ, हाँ, कर। अब स्वाद एक नंबर के बा। स्वाद तो बहुत बेहतरीन बा, कुल चीज एकदम फिट बा, एकदम लाजवाब बा, लेकिन बस एमन ने आलू के कमी बा। अगर चार ठे आलू मिल जात ना, तो पूछा जे एकदम विध बन जात। अरे, तो तू परेशान जिन हो, हम आलू अब्बे लेके आओ। हाँ, हाँ, तुरंत लेके आओ, तुरंत लेके आओ। ला, ला, डाली? हाँ, डाल, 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 डाल। बस, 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 बस। अब तो जान ले, एक नंबर बने लकड़ी की सब्जी। आज तो हम सब्जी खाए के रहब, चाहे कुछ हो जाए। तोरे जौन है जीभ के पानी चुए लाग होए। चुए तो लाग होए, लेकिन तोरे हाथ साथे खाए के मन नाय करता है। हाँ, धोई थे, धोई थे, ठीक बा, दिन भर में तीन दाई हम नहाई थे, हमरे सफाई तू न पउबू। हे भगवान, जब तोहार झोला इतना मलिच्छ से गंधाता है, तोहार देह कितनी गंधात होई। अब भिखारी के झोला और कपड़ा ना ऐसे गंदा होत है, अगर बढ़िया से सूट बूट पहन के भीख मांगब ना, हमका से भीख केउ न दे। इनकर देह तो जैसे सुअर गंधात बिया। इन्हें 1.5 महीने लगातार कुंभ मेला में नहात है। हाँ। अच्छा ठीक है, देखा पका कि नाहीं तोहार। हाँ, रुका, चेक करता ही। पता नहीं कब तोहार पके। अब स्वाद कैसन बा? कुल चीज तो ठीक बा जानता हूँ। हाँ। अगर दो टमाटर और थोड़ा मरचा, धनिया, लहसुन मिल जात ना, तो जान ले एकदम टेस्ट बन जात एकर। तोहरे सब्जी में कुछ न कुछ, कुछ न कुछ कमी ना आवत यहाँ। हाँ, ले आवा, ले आवा। रुका, लइके आवत है। हाँ, लेके आवा, लेके आवा, लेके आवा। अब हम समझे तू का करत बाटा। मास्टरनिया बहुत कंजूस बाटे, ऐसी धीरे धीरे कुल मंगाए के बढ़िया सब्जी बनवत बाटा। समझ गया ना? हाँ। हाँ, तुम्हार दिमाग समझे जा, ठीक बा? हाँ। हमरे दिमाग के जानते हैं ना, अब बनियो न पाई, हम बनियो से तेज दिमाग लगाई थे। कौन बनिया? जवन होत हैं बजरिया उजरिया में। ठीक बनावा। हाँ, तू बस देखे जा। जानते हैं, हाँ। हर व्यवस्था, रोटी, सब्जी, चावल, कुल ले लाके देही। इनकर कंजूसी जवन आए ना, इनका हम खत्म ही कर देब। हाँ। एक एक चीज इनका सबके कमीन भवा बाटे। एक दवाई में बताई दें काऊ काऊ चाहिए। एक से बढ़ के एक देखानिन भैया, कसम से माल तोहर ससुरारी में। आए टमाटर लेके आई है ससुरारी, जिन करा जल्दी बनावा। रसगुल्ला के फेल करत बा सड़ुआइनिन कई गाल तोहर ससुरारी में। गाना गावे बैठा, हाँ? आए देखा बन गवा कि ना? मुँह कवर है, 2 मिनट बन जाए। टाइम लागे, टाइम लागे, ठीक बा? कितना टाइम लागे? टमाटर डाल दू, तुरंते तोका दे देई। अरे तो 1 घंटा से पकावत, धाय मसाला, धाय नून, धाय खटाई, कुछ न कुछ कमीन मारे बा तोरे। अब 5 मिनट रुक जा, 5 मिनट बाद जवन आए ने मिल जाए तोका खाए के। अरे हमार भतवा जुड़ात है। अब कुल चीज मिलाए दे, बस एका मिलाए के तोप दे 5 मिनट, ओकरे बाद तब खावा जाए। चाची एक बात बताई। हाँ। का सब्जी सोखई खाबू? जा भतवा रोटिये ले आवा। अरे हमार तोहार मुँह ना बैंड हो जाए करियंडू। ए, सॉरी अम्मा। अम्मा है ना? हे यार, हे, रुक जा, हे। हे, हे भौजी। ए भौजी, रुक जा। का? रुक जा, एक काम करा, ई बन के बा। बन के बा? हाँ। तो हम घर में ले जाइए। रुक जा, जर जाबू। ए, ये का जानते हैं? कपड़ा लगा के उतारा। हम उतार देते हैं सड़िया। रुक जा, रुक जा। ले जा। रुक जा। रुक जा। अब का जिन। ए, ले चला, बाहर ले चला, बाहर। ले चली बाहर? हाँ, ले चला। ले चला। ले आवा। आवा। एक काम करे, निकाला। कैसे निकाला? अरे, खावा जाई। एक काम करा तू, ठीक बा? जा रोटी ले आवा और चावल ले आवा, तब खावा जाई। का करे तो कह सके हम चावल रोटी खियाई? हम कह सके ना खियाबू? नहीं। अरे, त अपने भर के ले आवा। अपने भरे के? हाँ, हम कह सके जिन खिया, हमसे निछान सब जिन खाई लेब। रह जे, लेके आवत है। हाँ, लेके आवा। जल्दी लेके आवा। बस तुम्हार दिमाग देखत जा। देखत बाटी। हाँ। आज ना, ना चावले मिली, ना रोटी मिली, अकेले खाए हो। ला दू रोटी। हाँ। एक काम करे ना, जा बढ़िया से ना प्याज काटे आवा, साथे ओकरे खावा जाए ना, मजा आ जाए एकदम। हमें प्याज ना अच्छी लागत। अरे हमें से ले आवा ना। तू सब खावा? हाँ। ले आवा। देखा हमार दिमाग। हाँ यार, तहार दिमाग देख ले, बहुत बढ़िया दिमाग लगाया है। सब्जियो मिल गया, रोटियो मिल गया, ठीक बा? चला बढ़िया, तू जंगल में बैठ खावा जाए। हाँ, चला हुआँ खा के, अगर हियाँ खाना कोनो सर देख लेही। अगर तोरे दिमाग चलित ना, कुछ ना खाए के मिलत, पेट से भूखा ही रहत। बात तो सही कहत है। हाँ, हमारे इतना तेज दिमाग बा, इतना तेज दिमाग बा ना, कंजूस से बड़ा कंजूस आदमी नहीं है ना, उनके अंदर से हम सामान निकलवा लेब। हाँ, तो जल्दी चला, भूख हमरे बहुत जोर लाग बाटे। जानता तू कै रोटी खाबा? हम पूरे पार दू रोटी खाबा। दू रोटी खाबा? हाँ। और कुल मिला के पाँच ही रोटी, दू तू खाबा, हाँ। पाँच ठे हम खाब, तब सात रोटी हो चाही ने। अरे तो यार, अब पाँचे से काम चलाइल ना, हम दू, तू तीन। चला ठीक है, जानता मिल बांट खाई ले हो जाए, ओकरे बाद आपस एक टारगेट चल के अगले गाँव भीख मांगा जाए। चला। ठीक है ना? हाँ, ठीक है। जैसे हम दिमाग चलाया ही ना, ऐसे दिमाग तू लगाया। नहीं यार, हम तोरे साथे रहबे, तू हो गया हमार गुरु। हाँ, देखा, खाना कैसे निकाले के बा, एक आइडिया जानते ही यार। हाँ। अब जानते हैं केकर घर कैसे कब्जा करे के बा, ओका आइडिया तोके बताओ, आगे आगे चला। चला। हाँ, घर सर सब कब्जा कर लेब। चला, ठीक है। तू आवा बस। ए भैया, हला पिए जी। अरे, इन्हन हैजा गाड़न कहाँ गए? इन्हन तो नदी गाड़न, गजब हमका चूतिया बनाए। देखा